भैया बाबू, बहुत दिन होइ गा, भुलगनवा नाई मिलिस। सोचे रहन जाब ओकरे संगरी दुर्गा पूजा उजा देखे, वीडियो उडियो देखे जाबे, लेकिन मिलत नाई ही 2-3 दिन से। काव कही अब काव ना कही। अच्छा चलो बैठ के यहीं एक ठो गाना गाई थे, किए जाने अब्बे भुलगनवा कौनो ओर से निकरी पड़े। लेकिन सारे घरा वाले ओकरे बहुत तकलीफ दिहे हैं वखा। जब से नवरातन चढ़ा है तब से सारे गोबर पथवावे, घारी कछवावे, और खाना बनवावे, सहादा कटवावे, मारे हैं सारे का भूज के बहाए दिहे हैं। बहुत परेशान करत हैं भैया बाबू लोग, अब काव कही। सोचे रहन जाबे परदहिया वीडियो देखाए और जाए नाई पाएन। अब मिलते नाई बा, ओसे कैसे बात होई? फोन करी थे तो फोनवे काट काट देती, फोनवे नाई उठावत ही। अरे अटना जइबू कि पटना जइबू? अरे अटना जइबू कि पटना जइबू, या जइबू खैरुल्ला में? अरे काहे जलेबी के तरसेली गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जलेबी के तरसेली गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। अरे बड़ा मजा रसगुल्ला में, बड़ा मजा रसगुल्ला में। अरे काहे जलेबी के तरसेली गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जलेबी के तरसेली गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। अरे चना के खेतवा छोड़ छोड़ गोरकी, आवा घुसरी अब गन्ना में। अरे चना के खेतवा छोड़ छोड़ गोरकी, आवा घुसरी की गन्ना में। अरे मंदिर में सोहेला पंडा पुजारी, सोहे केवाड़ी दुआरी में। अरे मंदिर में सोहेला पंडा पुजारी, सोहे केवाड़ी दुआरी में। मर्दा मनैया सिमवा पे सोहे, मौगा मरद ससुरारी में। अरे मौगा मरद ससुरारी में, मौगा मरद ससुरारी में। अरे मर्दा मनैया सिमवा पे सोहे, मौगा मरद ससुरारी में। अरे मौगा मरद ससुरारी में, मौगा मरद ससुरारी में। अरे काहे जलेबी के तरसू पतरकू, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जलेबी के तरसेली गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। ई किए हुए ऊपरा चढ़ा बा दादा, केकरे डर नाई लागत है, दिन दहाड़े हो ऊपरा बैठा है, एतना इनके गर्मी सताए बा किए हुए। अरे मोर माई, तो कलुआ हो दहिजरा का पूत करेठवा, जैसे कहूँ जाओ तैसे ही दहिजरा का पूत राही मिल जात बा, नाई तो। अरे बाप रे बाप, भुलगेना आज तो मिल गई। आज ही फाइनल कइ लिया बस, ये वीडियो देखे केकरे संगरी जाई है। अरे बाप रे बाप, ई का हो कल्लू, ई ऊपरा का करे चढ़ा रहे हो दादा, कूदे ऐसन कि हम डराई गए। नहीं नहीं, तू डराओ वराओ ना, कल्लू से डराए कौनो जरूरत नहीं है। ई बताओ तू, 3 दिन से तुहें हम हेरित हई, तू कहाँ रह्यू? और परदहिया राती देखा हम गए रहन तो देखेन तू देखत रहन, कहूँ बैठी नाई रहू, तू कहूँ रहू नाई, और कहाँ रहू तो हम इहे नाई समझ पाएन। अरे हम तो जहाँ रहन तहाँ रहबे करेन, तू कहाँ रहो ई पहिले हमें बताओ। और घुसर घुसर के तू काव ये हरिया हरिया कूदत रहो, खन यहाँ जात रहो, खन वहाँ जात रहो, कहाँ तू कौने के संगरी घूमत रहो, तू कौने के संगरी घूमत रहो? अरे फुलगियना, तू नाई जान पाए, हम तुही तो हियरत रहन बुअरा बरा लइका कि कहाँ ही हमार फुलगियना। अब बुअरा लइ गए वहीं बिछाए बैठा रहे, नहीं नाते दौड़ दौड़ यार बाहर ताड़त रहन कि कहाँ है तू, लेकिन तू देखाए नाई परियो। केकरे लगे तू बैठी रही, हम देखी नाई पाएन। बुअरा लइके हम गए रहन झाड़ वर के, हम कहे नहीं है, ई फुलगियना बैठी है, लेकिन तू कान कहाँ रही, हम देखी नाई पाएन। तोहरे बुअरा के हमें कौनो जरूरत नाई है, बहुत जने बुअरा फुलगियना कत्ती बिछावे कत्ती तैयार रहत है, हमहू बैठी रहन जाने। कौन सार बुअरा बिछाए रहा, कौन बुअरा बिछाए तुहें बैठाए रहा, बताई दो, ओकर जिंदगी हम खत्म कइ देब सारे के। हमरे फुलगियना के बुअरा बिछाए के बैठावे खाली कल्लू के बस के बात है, और केहू के नहीं। कौन सार बैठाए रहा, बताई दो तू हमें, केकरे संगरी तू बैठी रही, ओकर हम सारे घर फूंक दिया भाई। काहे हमार सखी सहेली नाई बैठाए सकती का? तू एकर घर फूंक देबो? अब तुहू तो घूमत है हर वहर सबके संगरी। आई बताओ तू भानपुर दुर्गा पूजवा के देखे गए रहे, ई बताओ हमें तू। अरे तू नाई जाने फुलगेना, हम तुही के हेरे गए रहन भानपुर बजरिया में, लेकिन तू मिलियो नाई। अब का करी, तब जब नाई मिलियो तब हम चला आए निराश होई के, हम कहेन चलो फुलगेना से मिल के तब बातचीत फाइनल कर लिया जाए कि कब आवा जाए घूमे टहरे, तब उन्हीं के संगरी आई। अब छोड़ा उ कुल बात, जवन बीत बिताई के तवन बात खत्म करो। अब ई बताओ, जाओ जल्दी तैयार होई के आओ और चला जाए आज वीडियो देखे, हमरे संझक परदहिया देखे चला जाई। नहीं, नहीं, हम नहीं जाबे वीडियो वीडियो देखे, आज हम नहीं जाबे। ऊ काहे नहीं जाबू तू? नहीं, नहीं, हमरे संगरी केहू रही जब जाए वाला तबे हम जाब ना, हमार सखी सहेली, नहीं तो हमार माई दादा हमें जाए नहीं दिहा अकेले ना। अरे तू जा, खाली कही दियो अपने माई दादा से कि कल्लू के संगरी जाई थे, तुरंत है परमिशन दे दी है, तुरंत दे दी है फुलगेना, परमिशन तुरंत दे दी है। हमरे रहत तोहरे ऊपर केहू नजर ही नहीं उठा के देख सकत, जान लियो। कल्लू के देख ली है कि कल्लू के संगरी फुलगेना ही तो केहू के हिम्मत नहीं है कि अँखिया उठा के देख लिया। अब आज हम प्लान बनाए बाटी मोटरसाइकिल लेके चला बस्ती मेला देखे। बस्ती बहुत बढ़िया मेला लागत है, दुर्गा पूजा के बहुत बड़ा बड़ा पंडाल है। अब वहीं चल के पूजा पाठ करा जाई, वहीं गोलगप्पा उप्पा खावा जाई, बहुत बढ़िया रही फुलगेना। जाओ तो तैयार होइके जल्दी आओ। अच्छा ठीक बा, हम जाई थे, तैयार होइके आई थे तो संझा के चला जाई। अब कितना टाइम रही गा है, अब हम तैयार होइके आई थे, तुहू जाओ तैयार होइके आओ जल्दी, तब चला जाए। भैया आज तो काम बनी गए, बनी गए काम आज। अब का घरे जाई तैयार होइके आई और जाई तो हो जाई टाइम। ऐसे अच्छा यहीं बैठी जाई तो थोड़ी देर इंतजार कर ली तो आई जाए, तब फुलगेनवा के संगरी जावे दुर्गा पूजा देखे। ये कलुआ, कलुआ रे, कहीं जरा का पूत कहाँ मर गए रे कलुआ? अरे बाप रे बाप, ये मम्मी का करे गोहरावत? हाँ मम्मी, का गोहरावत है? यहाँ बैठा है तो। का भे मम्मी, का गोहरावत है? दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरा है, तुहे भगवती माई लूट के लइके जाए वह चौवा, और घारी में छटपटात बाटे, और निकाल के हौदी भिड़ाई दिहे रहन। हम कहन जाओ सहादा काट के ले आओ दुई बोझ, और चलाई दियो खाए काट के, और तू आए के यहाँ बगिया मंडी लग लगे बैठा हो, तुहे भगवती माई लूट के लइके जाए, हाँ? तोहरे कुछ देखात है, काम धाम कुछ देखाए नाहीं परत है। खाली दिन भर यहर लफवन के नाई लुब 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 लुब, लुब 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 यहर वहर तू खाली घूमा करत हो। और तोहरे कोनो काम नाहीं बा? एक थरिया ली ली लेबो, दिन भर यह घरे वह घरे छुछुआबो, आ? आज मम्मी छोड़ दे, आज ते जा सहदवा काट लाओ, आज हम फुलगेना के संगरी जाई थे वीडियो देखे बस्ती, दुर्गा पूजा देखे जाई थे, आज ते जा सहदवा काट लाओ, मैं छोड़ जाए दे। हाँ तो जाओ तू, जाओ तू फुलगेना के संगरी, घरे आयो ना लौट के आयो तो तोहार आज हम हथवा गोड़वा तूरी ही दिया बिहाव जान लियो। बहुत तू अपने मन के होई गा हो, फुलगेनो बर्बाद करत हो तू, बहुत घूमे परक गा हो तू, और वहू परकाई दिहे हो, वहू के मारत हो बर्बाद कई देत हो, दिन भर यह लफवन के संगरी वह लफवन के संगरी घूमत हो, आयो ना घरे, और आयो तो वहीं रहे हो फुलगेने के यहाँ, घरे ना देखाई पड़े, ना तो तोहार हम मारी के हथवा गोड़वा तूर दिया, उल्टे टांगब तुहे दान ले दहिजरू के पूत। अरे तो दुर्गा पूजा देखे जाई थे कि कहूँ घूमे जाई थे, तू इतना गुस्सात हियो? हाँ नहीं तो बस्तिया तो जाई थे और कहूँ दूसरे जगह ही जाई थे। तब तू भानपुर नहीं जाए पावत हो देखे, बस्ती इतना दूर कैसे जाबो? हाँ, कैसे जाबो इतना दूर तू देखे मेला? और रात के जाबो भीड़ भड़क्का हुअत है और फुलगेनवा के लिया के लेके जात हो, कहूँ कोनो बात होई के तो क्या जिम्मेदार होई? अरे मम्मी, त टेंशन ना ले, त टेंशन तनिको ना ले। कल्लू के रहत फुलगेना के केहू नजर उठाए देख नहीं सकत। तेकर सारे हम आँख फोड़ दियब। और केहू नजर उठाए देख ली, ओकर हम घर फूंक दियब। ते का हम जाने है, कल्लू के दहशत पूरे बस्ती जिलवा में बाए। अच्छा ठीक है, ठीक है, जाए लेकिन संभाल के जाए। लेकिन ऐसे जो करवन से बन के ना जा, जा बढ़िया से कपड़ा वपड़ा पहिन के, अब आराम से तब जा दोनों मिले। और मोटरसाइकिल ले लिए तबे जाए, बस से वस से ना जाए, जाने? तने जल्दी से लौट आओ, जा। आज तो भैया परमिशन घरवा से मिल गए, अब तो हम चली थे अपने फुलगेना के लइके बस्ती मेला घुमावे। हे माता रानी, लड़के जात हैं आपका दर्शन करे, आपन कृपा सदैव उनके ऊपर रखे रहियो, हमरे घर दुआर के ऊपर सब आपन आशीर्वाद बना के रखियो महारानी। अगले साल फिर नवरातन आई तो तहार व्रत रहा जाई, पूजा पाठ किया जाई। माता रानी सबके खुश रखियो, हमार जितना दर्शक लोग हैं सबके खुश रखियो माता रानी, आपन दया दृष्टि उनके ऊपर बरकरार रखियो माता रानी, सबके झोली भर दियो माता रानी, सबके खुश रखियो।